अरे हुआ बेडा वडा, यह दई जाए हमरे खिलैया का, कहन तोहरे लोग का बहरवा निकर के देखाई दी, नीक है? जीजी, नीक तो हइया है, लेकिन कलरिया उज्जर छुई का है। कहो, तोहरे लोग बताओ, नाई नीक रंगा? कुल नीक है भौजी, जौने दई दिया माई बाप। तोहरे लोग तो पलंगा लैला उतरी रह्यू, और तोहार बहिन तो बढ़िया, इतना बढ़िया बेड पाई। अरे ई बेडा तो मने नीका है, हऊ जौन सोफवा दिहे हैं, ऊपर बैठो तो वही जाओ। अरे हम तो बैठे न उतने ऊपर उछल गए। हाँ, सोफाओ बहुत बढ़िया है, लुजर लुजर, उ तो वसरवे मा बा। अब चली था उहो देखाई था। ऊ सभै देखिस, हम देखान सबका, सभै जनी बैठ बैठ पारा जमाई, कूदी, छटकी, उछली, खाली है बेडा नाई के देखे रहा। करिया ललकी, अब रंगा उंगा बदलियो नाई जाई कि बदल उठे? जीजी रहाई दियो, कुछ दिन सुतिया बैठिया बाद मा रंगवा लिहा। हाँ, तनिक भर रंगीन चाहत रहाई तो हइये है, लेकिन चलब रहाई दियो, सूता से मतलब है, मजबूत रहाई, इना रहे कि दुल्हिन दुल्हा जैसे सूता तैसे टूट के नीचे गिरा गम से। अरे दादा, हमरे पछुआ हई, बोलिहे तो ई मेर बोलिहे कि और नाई के तो बोलबे ना करिहे। अरे नाई जीजी, मजबूतिया है। हम तो एकदम से ऊपरा चढ़ के देखी थे, हे यही ऊपरा कुल गुलदस्ता उलदस्ता धरी हैं। अरे उहे कुल ताड़क मारा तू एकदम पहाड़ा पर चढ़ी गयू। अरे ठोका बजावे का है, बड़ा मजबूत है, ऑर्डर दई के बनवाई गा है। अब हाई शीशवा है, हम मुँह मुँह देखी, अब बेडा पर हियाँ सूती, अब क्रीम पाउडर लाली लिपस्टिक कुल ऐसे धई देई खाना खाना मा। अरे भौजी, अब बेडा देखावत रही जाबू, अब चलो घर मा। ए हाँ हो, अरे दादा, कामे काजे घर हा, हम ऐसा भुलाए जाई थे। कहन चली, एक हुरा पोही कोने धरा है, चल के देखाई दी तन्हन का दुआरवा पहिया। अरे जीजी, देखा सुना का हो, जब अपने ही गउँवा में उतरी तो दुल्हन देखा जात तो नाई देख लिया अब। अरे तो का भा जीजी, सोचे होइहैं कि यहाँ जितने ठिकाने से देख लिहैं, वहाँ थोड़ा देख पइहैं, कहो जीजी। हाँ, वह तो। अरे अब वहाँ खिल्लैया के सासू आसू रहिहैं दादा, गुल्ली के माई जनते हो कितनी बज्जाटिन लड़ाका हैं। तो वहाँ दादा के टोए टाए पाई देख पाई, जितना ठिकाने यहाँ देख लिया जाई। यही नाते तो हमरे लोग उछल उछल, कूद कूद, छटक छटक देखे ना सोफावा। अरे हे मेहररुए, अरे दुल्हा बासी खाए जात है हो। हे हमरे कूपा वाली भौजी चिल्लाक बोलावत ही। चलो रे कुल मिली, दुल्हा जात है बासी खाए। सही बात है दादा, हमरे लोग यह कुल देखत रही जात। चलो जीजी, गारी सारी गाय लियो, ओकरे बाद दादा लड़की के विदाई हो, सथवे निकर चलो घरे। हाँ, तो ही गड़िया में तो बैठ के निकर चले खाए। ई प्लान पहलवा बन गया हरिया। अरे चल पहले गरिया गाय लिया जाए। चलो जीजी। चलो भौजी, चलो। चलो जीजी। हाँ, हाँ, आओ। अरे दुल्हा क बहिनी न पढ़ाई मा तेज, न पढ़ावई मा तेज, अरे 900-900 लड़का पटावई मा देख, चलो देखी आई। चलो दुल्हा देखो साथे। खाला खाला हे दुल्हा राखला खिचड़ी, पहिला दहेजवा में ई रिक्शा गाड़ी, खाला खाला दुल्हा राम राखला खिचड़ी। ई बुलेट कहि गए रहा तो काहे ई रिक्शा मिल गए? अरे दुल्हा राम बप्पा हमरे कहिन कि बुलेट दइ दियब तो यहर वहर डुडुअइहैं, खाली चार ठो लुंगा लफाड़ी वस दोस लइके टहरिहैं, वही से कि बियाहे मा बुलेट पाएन है, बुलेट पाएन है। और उतना ही दमवा मा अगर ई रिक्शा दइ देब तो चार पैसा कमा के लाइके हमरे बिटिया के हाथे धरिहैं, यही मारा दिहिन है। ई रिक्शा हमरे क्यों नाई चलाई, धरिया रहो तोहरे लोग। अरे सही बाला राम, ई रिक्शवा क्यों दादा कहे दइ दिया है, 1.5 लाख रुपया लाग है। 1 लाख रुपया का बप्पा हमरे लिहिन है ई रिक्शवा, 50,000 का लोन कराई दिया है, चलाए चलाए भरा किहो दुल्हा। ई तो हम गजब चक्कर मा पड़ गए बियाह करे के बाद, पहिले नाय मालूम रहा इतना फंसाई दिया, मने हो देखो लोन का ई रिक्शा दे दिया, हम चलाए चलाए भरी। हे, हे, अब सलाह वालाह नाई चली। जवन पावत लिहे जाना, अब यहो नाई मिली। सेनुर दान कई दिया, अब बियाह तो होइन गहा भइल, बियाह मोर कर बियाह का। देखियो, सुनियो, अरे जवन मिलत है तवन लइ लियो, ना इहो छोरी उठी। अरे मर्दवा सामी, लोने फ हो, ये सारे लड़की वाले इहो कुल मेर गुन लगावे लागे, मर्दे बिकाई जाए दुल्हा। आपन नाव गिनाए लिहिन कि हम दई दिहन ई रिक्शा और लोन भरी हम। अरे चलो मर्दवा, तहार चलाक हम लोनवा भर दिया करब। 500 रुपया तुहार रोज दिया करब, जौन बचत रही हमार। अरे मर्दे, 500 रुपयवा हम पाइब तो कहत तो ही एक जनी जौन बैठी ही कि हमरे बहिनिया के लाला कमा कमा दिया करो, तो उ छोड़ लिया करी, जबरदंग पहलवान मेहरारू मिल रही, जनते हो। तब चलो करारा रिसियाओ, मौका है, रोज बियाह होई नाई। अब रिसिया कहीं बैठा रहो, 1 लाख रुपया और ले लो, वह धीरे धीरे लोन दिया करो। हाँ हो, इहो बात सही कहो। इतने देर तक सहिबलवा से कानी का गुनिन धनिन। हम बाऊ रिसियान रहब, खाब नाई, रोज रोज हमार बियाह नाई होई। अच्छा, अब समझ में आया इतने देर तक कौन सलाह होत रहा। हे जीजी, रिसियान है, गारी गाओ ऐसन कि मुँह लुकवा भाग जाए से। उहे इलाजे रहत है, जौन दुल्हा ढेर रिसिया, ऐसन ऐसन गारी दियो कि भाग जाए। अरे दुल्हा राम खाए लियो, तोहरे दुई दुई बहिन ही, कहाँ बियाह गौन करबो? भीख मांग के थोरो ना करब, जहाँ करब तहाँ देख्यो गौंवे खुओ। यस तो नाई कही जाई कि लोने पर ई रिक्शा निकाल के दमाद के दे दियो, सार लोन भरे। लागत है भौजी परसदिया परोसे के परी, तब अब खइहैं। उहे हमहू के लागत है, खइहैं कैसन है, खइहैं का आछी माछी। हे बिच्छी डोल गई, हे बिच्छी डोल गई, बीच आंगनवा मा बिच्छी डोल गई। हे दुल्हा के बहिनी के चोलिया में घुसल, चोलिया में घुसल, हे चोलिया में घुसल। हे मरले बा, हे मरले बा ई बीच जबनवा पे बिच्छी डोल गइल। हे बिच्छी डोल गइल बीच आंगनवा में बिच्छी डोल गइल। का होई हो हौसिल्ला? अरे यार, तो इनके लोग हमरे बहिनियन का गावत ही। गावे दो गारी, कहूँ देह में चपदत है। गा गाय अब मुँह पिराए लागी, बंद होइ जइहें अपना। दुनिया क अइसन दुल्हा बनो जौन गारी सुने के बादो घाघ अस बैठा रहि गए। 1 लाख रुपया नगद लइ लियो और चल के धीरे धीरे वही में से लोन कटावा करो, निश्चिंत रहबो, समझो? लोनमा तो कहत 50,000 का कराए हैं। अरे यार, जब ना जमा कर पाओ तो 1 लाख के बरोबर होइ जात है सूदवा ब्याजवा लइके। तो सूद ब्याज सहित लियो ना 1 लाख रुपया, जौने बीच मा बाझे क ना रहे। इहो बात सही है। हे भौजी, लाओ हम आपन वाला गनवा गाय दी, अब ना उठ के भाग गए तो कहो का? अरे हमार बहिनी गाय देतू तो नीक रहा। हे सवा तीन पाव, हे सवा तीन पाव आटा के चूरन बानी, सवा तीन पाव। अरे दुल्हा के दीदी आने का देहली, आने का देहली, बेगाने का देहली, लड़िका छोड़ी जवाने का देहली, बुढ़वा छोड़ी पहलवाने का देहली, सवा तीन पाव। हे सवा तीन पाव आटा के चूरन बानी, सवा तीन पाव। अब यहू से तलख गायब नाई, खाए लियो। यार बर्दाश्त नाई होत है, जब केहू बहिन के ऊपर गाय देत है तो एकदम नाई बर्दाश्त होत। आ चुप रहो यार, बहिन का गावत ही, गावे दियो, महतारी का तो छोड़े ही। अरे घरे ना साइकिल बा मांगल हीरो होंडा, उठाई के मारब डंडा, होई जाबो सरऊ ठंडा, उठाई के मारब डंडा। गावत रहो हो जीजी। बहुत बेइज्जत होइत हो हौसिल्ला। ई तो मर्दवा सामी एकदम से दलिद्र जानत ही हम। अरे मर्दे, तब तो ई रिक्शा दिही है कि उहे चलावे लायक हो तू। चुपाई मारि के सुन लो और तनिक भर काव कहत ही, ओकरे बाद उठ के भाग चलो। अगर बर्दाश्त करे लायक हो तो कई लियो। देखी था, अजमाई लाओ। हाँ, अजमाओ। हे, हे, गाओ रे गाओ, कुछ सलाह लेत है दुल्हवा साहबलवा से, लागत है भगबे यहाँ कचाने। घरे ना खटियवो बाय मांगत बाटे सोफा, सुंदर दुलहिन अनमोल दिहन तोहफा। खाए खाती बर्तन नाही पइले बड़का हंडा, उठाई के मारब डंडा, होई जाबो सरयू ठंडा, उठाई के मारब डंडा। अरे घरवा मा चटनी अउ भात खात रहला, पनीर पुलाव क स्वाद यहीं पइला। धोती गील कई के पिए माजा अउ मिरिंडा, उठाई के मारब डंडा, होई जाबो सरऊ ठंडा, उठाई के मारब डंडा। का होई हो, दुल्हवा बड़ा हेहर बाय, गरियो सुन के नाई भागा। रुक जा हमार जीजी, ना चिंता, रुको गाई था अबकी। हाँ तो गाओ रे, गाओ कुछु। है जैसे इनारा के काई, वैसा दुल्हा के माई, जैसा बसवा के काइन, वैसा दुल्हा के बहिन, जैसा लोमाड़ी मन मौजी, वैसा दुल्हा जी के भौजी, जैसा पतालव के बुआ, वैसा दुल्हा के बुआ। सुनी दुल्हा जी। अरे यार, चल चलो, अब बर्दाश्त से बाहर है। महतारी जब नेउत दिही, हमें कुल बर्दाश्त है, महतारी गारी नाई बर्दाश्त है। यार, अब तक भगबे होतो तो भाग लेतो, वैसे तू कहत रहो बहिन का गारी नाई बर्दाश्त है, तब बहिन का गरिवायो यहीं अच्छो खप। अब महतारी बाकी रही, महतरियो गरिवावत हो। हे, तू हौसिल्ला बड़ा होशियार हो, मने तोहरे झांसा मार कितने देर तक हम सुनन ना, 1 मिनट ना सुनी थम। हे हम तौ गारी नहीं दियैला रामायण बाचिला। हे हमरे भैया है कुंवार, ताहार बहिनी चाहिला। हाय रे बाप, अरे भाग लियो मर्दे, भाड़ मा जाए बासी खवाई। देखो, बड़ा दम मरा रे गनवा मा भागे। एक जने रहि गए हो। का हो भैया, तुहू कुछ चाही? नहीं दादा नहीं, हमें कुछ नहीं चाही। भाग लो बाऊ, बड़ा बुरा गारी मिलत है गाँव। अरे दादा ई रे, भगा हो। हमें लागत है जब दुल्हा के माई का गारी परा तब भागा। मजा आई गए।